देखो पतरका, सगवा तो उबाल के होई गा है, लेकिन अब का करी, बताओ जल्दी से। अरे जिज्जी, रुकती भला भाई, देखत ही अबहीं यूट्यूबवा खुलते नाहीं है। अब जैसे खुली ना, तब वैसे जैसे बताइब हम, वैसे वैसे करी तू। जाओ पतरका, तूहू हमसे काव काव करवइबू। अब नीक ना बनी तो खाली बस सामान भर बर्बाद होई। भागो ललका जिज्जी, ऐसे कैसे कुल सामान बर्बाद होई? सबै लोग तो वही यूट्यूब देख के बनावत है नया नया रेसिपी। अब हमरहू सब शुरुआत करा गए देख के बनावे कहिया, तो ओम्मे कैसे गड़बड़ होई और सामान कहाँ से बेकार होई? अच्छा पतरका, तू एक बात बताओ, तू अबहीं तक यूट्यूब पर वीडियो देख के का का बनाए खाए ही? नाहीं तो आज कहूँ अब्बे सीखे के चक्कर में हियाँ खराब बना ना, तो हमरे सबके खैर नाहीं रही। जनते ही कि कितना महंगाई बाटे। देखो पतरका, हमार सामान एक्को बर्बाद नाहीं हुए के चाही। जानत ही पनीर कितना महंगा है। जब जाओ बाजार में खरीदे ना, तो आँख निकल जात है, और यही मोबाइल पे देख के बनावे चक्कर में बेकार भय ना, तब तुम्हें बताइब हम। तूहू एकदम वही बुढ़िया गत पगला ही का? जब पहिले सोच लिया ही कि खराब बनी, तो कहीं से नीक बन सकत है? ऐसा थोड़ी सोचे के चाही। निगेटिव कब्बो नहीं सोचे के चाही जिज्जी, हरदम पॉजिटिव सोचे के चाही। अब पहिले सोचे ही कि नीक नाहीं बनी, तो हमहू जानी था कि आज बनाए नाहीं पावा जी हमरे सब, बिगड़ जाई। अरे पहिले सोच के रखे के चाही, चाहे बिगड़ी चाहे ना, कोशिश इहे रही कि नीक बनाए। अरे दादा हो, तोहार यूट्यूबवा खुला कि नाहीं खुला अबहीं? जतने लेट करा जाई हमरे सब ना, बड़की जिज्जी आए के अब्बे हमरे सब का यूट्यूब बनाए दीहैं, एका जाने रह्यो। अरे ललका जिज्जी, अबहीं नाहीं खुला, गोल गोल घूमत है, पता नहीं काहे आज नेट ही नहीं चलत है, वही गोल गोल घूमत है, वही के चक्कर में ही हमरो दिमाग घूमे लाग है गोल गोल। अब हम का करी? माई नहीं का, तोहरे नेटा के चक्कर में हमार साग वाग कुछ जर जाई, पता नहीं का होई गा है तोहरे नेटा के। अरे पतरकी, पनौती तो नाहीं लाग गा है? हमरे सब आज पालक पनीर बनावा जाता है, यही से लागत है हमरे के पनौती लाग गा है, तब्बे नेटा ओटा चलत नाहीं है आज। अरे जिज्जी, तब सगवा उतार दियो, काहे जारत हो? अब जब नेटा चली तब फिर शुरू करा दे बनावे कहिया। अरे माई लोग, तोहरे सब यहाँ बैठ के कौन नौटंकी करत हो? हैं? आज कौवन के आगे अबहीं तक एक्को मूठा घास नाहीं पहुँचा है, कुल चिल्लात बाटे, और तोहरे सब देखो, ओकर कुल के तोहन के फिकरे नहीं बाटे तनिको भर। आज अबहीं तक तोहन के चूल्हा चौकी से छुट्टी नहीं मिला है कि चली घास वास देख ली बाहरे का करा जात है, का नहीं होई। अरे बड़की जिज्जी, अबहीं चुप रहती। देखत ही अबहीं हमरे मोबाइल पे देख के पालक पनीर वैसे बनावा जात है और तुहू आए के बिचवे महिया चिल्लाए लागियो। हाँ भौजी लोग, देखब तोहरे लोग काव काव करबू। तोहरे सब लोग मोबाइल पे देख के हियाँ बनाए पइबू? इतना सामान लागत है, कुल बतावत है मम्मी दुनिया भर के। सामानवा धरे हो कुल ये, ये दुनिया भर के नौटंकी ना करो। चलो घास काटे, ओकरे बाद आके बची हो दुनिया भर के जौन तोहन के झमेला पाले क होई। अरे बड़की जिज्जी, तनिक भर बैठा हो, चला जात है। आज हमरे से तनिक भर ट्राई करा जात है, हमरो लोग देखा जाए कि कवन मेर होत है मोबाइल में की खनवा। अरे तो ये पतरका माई काव करत ही, वह मोबाइलिया महिया तो बहनवा से देखी तो टुकुर टुकुर वही में ताकत ही। बड़की जिज्जी एकदम दिमाग खराब हो गया है, नेट पकड़ाई तो है, दहिजरक पुतवा आज नेटवे में कान का आग लाग है, चलते नहीं है तो बहनवा से। अरे ललकी भतार काटी, तो पनीरिया भूजे है कि नहीं? वैसे बनी माई लोग, तोहरे सभी एकदम लोला लाल के माई। तोहरे सब मोबाइल पे देख के बनाए पइबू, जब तोहन के इतना नहीं पता है कि पनीर वनीर कुल भूज के बढ़िया धइया जात है पहले, तब बनावा जाता है। बनाओ तोहरे सब, करम नौटंकी यहीं। हमहू खड़िया रहो, बैठा रहो यहीं। तोहन के चक्कर में हमहू चली कौनो काम ना करी। अरे जिज्जी, अबहीं कहाँ बनावे के शुरुआत किया गया है? अब जब नेटा चली, तब हमें जैसे जैसे बताई, वैसे वैसे बनावा जाई। आजकल जियो के नेटा में आग लाग है, मरी नहीं जाते दहिजरक पुतवे कंपनियों वाले कुल मिला। अच्छा, तो तोहरे सभी मेर के बनइबू? बनाओ, बनाओ, यही तो बैठी तो बाहरे, हमहू तोहरे सबके देखी था कि का कौन मेर आज बना खवाइबू, तनी हमहू खाई आज देखी। अरे बड़की जिज्जी, काहे बाहरे जाबू? यहीं तुहू बैठो, कुछ गड़बड़ होई तो तुहू तनी बताई दिहू। हाँ जिज्जी, अबहीं है तुहू लाइन पे आयो है। देखा बहिनी लोग, हमरे सब अब जैसे तोहरे सब लोग मोबाइल पे देख के खाना बनावत ही, वैसे हमरे सब बनावा जात है आज। हाँ माई लोग, जैसे तू कौनो चीज नाई बनावे जानत ही, वैसे सब लोग नाई जानत है। अरे सब लोग जानत है, तू तोहरे जैसे नाई बाटे कि सब लोग नाई जानत है तो मोबाइल पे देख के बनाई। देखो बड़की जिज्जी, अब हमरन के बेइज्जती ना करो ज्यादा। हमहू जानी थे कि हमरे कम जाना जात है बनावे के, लेकिन मोबाइल पे देख के बनावे से सुने ना बहुत बढ़िया बनत है। तुहू हमरन के बेइज्जती करे एकदम लपटियान हियो। हाँ भौजी लोग, मोबाइल पे चाहे जवन घास भूसा बनावे बताई दिए, वैसे बनाई ले तोहरे सब। लेकिन जब खाना खाए खाए चलो ना, तब सौ सौ गारी गरियाओ कि भतार काटी पता नहीं कानी कौन मेर बताइस रहा। और चाहे तोहरे सब बनाई ना पावो, गलती हो जाए तो कुल मोबाइल एक गलती देबो कि मैं बताइस रहा वैसे तो वही मेर बनाए डारे ना हमरे सब। देखो बड़की जिज्जी, बेइज्जती के हद होत है, हमरा सब बनाए लिया जाई। पतरका हो, बंद करो मोबाइल। अब मोबाइल पे देख के खाना नहीं बनावा जाई, बहुत बेइज्जती होई गई हमरे सबके। बड़की जिज्जी हमरे लोग के बेइज्जती करत ही कि मोबाइल पे देख के खाना बनावा जात ही, जैसे हमरे सब जनते नहीं ही। देखो तो बहिनी लोग, तोहरे लोग बताओ अब, सबई लोग। अबहीं तो यूट्यूब पे देख के सीखा ऐसन थोड़ी होत है कि वह कुल बताई दी हमें कहिया। हाँ, जैसे तोहरे दोनों जनी चाहत रही कि मोबाइल पे देख के खाना नाई बनी, वैसे देखो नेटो नाई चलता है कि हमरे सब बना लिया जाए। चलो आज बनाओ ऐसे। आ तोहरे सब का टुकुर टुकुर ताकत हो, तोहरे सब मोबाइल पे देख के ज्यादा ना बनाओ, ठीक है? नाई तो कुल बेकार हो जाई ना, तो हमें कुल बहुत मगजमारी होई।